स्टार्ट है बुआ। हेलो दोस्तों, नमस्ते। आप सब देख सकते हैं, आज हम पूरी टीम के साथ आप भैया हमसे मिलने आए हैं। ये हमारे ललित भैया हैं, ये हमारी दीदी हैं नेहा दीदी, और आप सबसे मिलने आए हैं। और सब बतइहैं, आप दीदी से मिलके हमें बहुत खुशी हुई और है। दोस्तों, बुआ एक ही गाना सुनावे चलती हैं, आप सब गाना सुन लें एक ठी। सुनाओ बुआ। गेहूं होइगा महंगा, चावल अखिया ना देखाई, मोर आवारा बालमा, मोर आवारा बालमा, करबै बजड़ी पे गुजारा, मोर आवारा बालमा, करबै बजड़ी पे गुजारा, मोर आवारा बालमा। आवारा नहीं बाबू। और दोस्तों बताइए, टेंशन वाला आप सब बासमती के चावल खवइहैं तोका। एकदम तगड़ा जान ले बुआ गाना गाए हैं, अगर सपोर्ट ना करा तो कूचब तो है, समझ ला। तो दोस्तों बता सकते हैं बुआ कितना अच्छा तगड़ा गाना गाई हैं, कमेंट में जरूर बताना, है ना बुआ? हाँ ना? भैया, हाँ। बुआ दे दे इनका एकदम दे दो। आशीर्वाद। आशीर्वाद। हाँ, सबका आशीर्वाद देवे हम। ठीक है, ठीक। तो चलते हैं। बाय बाय दोस्तों। बाय बाय।